हाँ, बस ठीक है, अपन हाल कहो। हमरो हाल चाल ठीक है। ठीक है? हाँ। बस यही चाहिए। मजा में हो? हाँ, खूब मजा में। अच्छा, अच्छा, कहाँ गए भाई तोरे? अरे, उठा। अरे, आओ, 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 बैठो। हाँ, बैठो, बैठो, बैठो। अरे, हम तो बैठबे करबा। आओ, बताओ। अरे, सब बढ़िया है। ठीक हो? हाँ। ये बताओ, अच्छतवा छिड़का तोरे वहाँ आ रहा? हाँ, आए रहा, आए रहा। पूरे गाँव में रहा छिड़का? हाँ, पूरे गाँव। हाँ, हमरे हो गया रहा। अच्छा, अच्छा। जैसे उड़ के बैठत रहा, बनत रहा, तेहू के घरे गया, हाँ। अच्छा छिड़का है। और जैसे नाई बनत तुरंत रहा, उसके खानदान बोल चाल नहीं रहा, तेहू घरे गया। हाँ, सबके घरे। हाँ। सबके घरे। सबके पुरखा लाई। हाँ। देखा रहा अब्बा। हाँ। मार गाजा बाजा के साथे, हाँ। हाँ, बाजा बाजा, हाँ। बाजा वाजा लिहे, घर घर छिड़कत है बढ़िया, अच्छा। हाँ। हाँ? हाँ। और सबके आशीर्वाद दिया था। हाँ। हाँ, बहादुर बहुत भाग्यशाली है। हाँ, बहुत भाग्यशाली। हाँ? जात है। हाँ। गया रहा हुआ फुलवारी। हाँ, फुलवारी गया। हाथी दुबे पुरवा। हाँ। ब्रह्मचारी पुरवा। हाँ। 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 क्या का? इतनी जल्दी समझा दे रहा। हाँ, अपने अपने पटीदरिया में जावे क्या? हाँ, अपने परिवार में जाए सब। तू दू जना नाई प्लान बनाओ, भाई भर चले जाते हो। हाँ? तू चलो तो चली। हाँ। ए! हाँ। अगर ये विचार है तोहार कि हम चलबे तब चलबो, हाँ। तो ठीक विचार है तोहार। हाँ। आशीर्वाद दियो, हमरो कोनो में व्यवस्था लागा है, अरे और व्यवस्था बन जाए। लाग जाए। साथे हम चला जाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सब कुछ यहाँ है। हाँ, जो है, ये बात। हाँ? कैसे है? फूलचंद के का है, वो मास्टर है। मास्टर है भाई। हाँ? हाँ। कितना अच्छा तनख्वाह है उनका। हाँ। हाँ। ए, हमरे यहाँ खबरी लाल परदेस रहत रहे, ऐसा ही जब से ई कोरोना की बीमारी आई, तब से घरे बैठा है। हाँ। हाँ। ये का जुगाड़ में आई है। हाँ। बेईमानी, शैतानी। हाँ। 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 और व्यभिचारी बनाई। हाँ। ये चाहे जवन तीरथ कइले। हाँ, इनका कौनो फल नहीं। हाँ, हाँ, हाँ? हाँ, नहीं है। है नहीं? हाँ, हाँ, ठीक है। ये दूसरा गलत सोचत है। हाँ। वो का है? हाँ। कि मन के कोठरिया साफ रही, फिर गंगा नहाए का होई? हाँ, नहीं। हाँ, कुछ ना होई। हाँ, हाँ। तो एका जान लियो कि सभे एक नियर नाई है। हाँ। बहुत जने हैं, मेला हाट जात है खाली, हुआँ मजा लिए। मजा लिए। हाँ? हाँ। रुपया बहावे जात है। हाँ। नियत उनके सही नाई है। हाँ। हाँ? बुरी नियत लेके नियत गए। हाँ। और हुआँ गए, चाहे जौन हुए, कि दान पुण्य का कौनो फल नहीं। हाँ, कौनो फल नहीं। हाँ? कौनो फल नहीं। अब मूलचंद भाई गया है तो वह धर्मात्मा आदमी है। हाँ, धर्मात्मा। हाँ? हाँ। वही कोई बुरा नहीं चाहता। हाँ। पूत पतुआ सब हाँ। खुशी से उनका विदा करेंगे। हाँ, हाँ। और जैसा पूत पतुआ किया, डट किया है, हाँ, हाँ। वो उनका तीरथ जाए दिया है। हाँ। जाए दिया है। बोल। हाँ? बोल। संझा सवेरे पूत पतुआ गरियावत है, वो तीरथ कहाँ जाएंगे? हाँ, यह तीरथ उनका। हाँ। उनका तीरथ है वो। उनका जंजाल सताया है। हाँ। हाँ? वो मर गई है, मर गई। हाँ। और बताओ? बस बहुत ठीक है। ठीक ठाक हो? हाँ, खूब मजे में। बनाओ तैयारी। हाँ, हाँ, हाँ। तैयारी बनाओ, चला जाए। हाँ, अगले साल। हाँ? अगले साल। अगले साल? हाँ। पितर पक्ष मा? हाँ। बढ़िया चला जाए। हाँ। और बताओ? और सब बढ़िया। सरधिया की हो उनका अपने बाप का? अबे नहीं। कब परे हो? दुआस का परे, दुआस का। दुआस का परे? हाँ। हाँ, हमरे यहाँ तेरस का परे। अच्छा। हाँ, आगे पीछे है। हाँ। ठीक है? हाँ। और एक दिन हम तोरे खाई, हाँ। दूसरे दिन तू हमरे चाबी के खा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। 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 का बनवाई हो? पूरी सब्जी, दाल, चावल, खीर। पूरी सब्जी, दाल, चावल, खीर। हाँ, बढ़िया। हाँ, हाँ। बढ़िया जरूर बनवाए। हाँ। क्योंकि बढ़िया हमहूँ खाई थे, हाँ। और भैया खवाई थे। हाँ, बस ठीक है। नहीं? हाँ। बाबा हम सोचा है कि अब की कह दई बाबूपुर, हाँ। कटरामा, हाँ। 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 बड़ा यही, हाँ। बाबा उधर ठीक है। हाँ। और कुछ वहाँ जगतापुर बहराई। अच्छा। वहाँ कुछ बाभन बलाई ले। अच्छा। है नहीं? हाँ। अन्ना माँ। अच्छा। और ओकरे बाद या इधरिया, हाँ। तमाम रिश्तेदार हैं। हाँ। है नहीं है? हाँ। तरफगंज साइड है। हाँ। इनहू सबका बलाई ले, खूब बढ़िया खवाई दी जा। हाँ। है नहीं? हाँ। हाँ। बहिन बहनोई यही सबका खवावे जात है। हाँ। अपन जमाने है। हाँ। उन्हें से बसंदर दबावा जात है। हाँ। तो दिन देखावत है। हाँ, देखावत। बाप का संझा सवेरे गरियावत रहे, लइके लाठी खेदत रहे, मरी के तो बड़ा आडंबर किया। हाँ, हाँ। हाँ। सब नेवता लिहा है। हाँ, हाँ। ए, खूब खवावन बाजा। हाँ, हाँ। बड़ा आइटम बनवावत है, देखावत है। हाँ। तो बस बीमार पड़ा रहे, उनके हाल नहीं पूछी। हाँ, हाँ। हाँ? हाल नहीं पूछी। नीक से उनका दवाई नहीं कराए पाई। मनई आए कहूँ ना। हाँ। हाँ? महतारी बाप के सेवा नाहीं कियो, और मर जाए तो तू देखाऊ। हाँ। जवार खवाऊ, गाँव खवाऊ, देखाऊ हम बड़ा रुपया है, ऊपर तोरे आग लागे। कहबे तो कहबो कि गनौरा गलत कहा था, लेकिन हम गलत नहीं, नहीं, नहीं। सबको गई, गई। हे, आराम करो, ठीक है? हाँ, ठीक। और मुँह चली था। हाँ, ठीक। तेरस का हमरे है, काई जाने रहे हो। अच्छा। ठीक है? दुआस हमरे है जाने रहे हो। दुआस का तोरे है, बताए था। हाँ, हाँ। हाँ, भुलाब ना। हाँ। हाँ? हाँ। हाँ। तो तू आराम करो। आओ चली भाई। हाँ। आओ चली। हाँ, आओ। अरे भैया तो रहा है। हाँ, अरे। वाह। हाँ, सब भगवान जी, हाँ। हाँ। अरे भाई क्यों हो? हाँ। हाँ, यही क्यों है? एक, दो, तीन, तीन, चार, वो सरिया है? हाँ। नहीं, नहीं, ठीक है। एक बात बताओ, दूधवा बेचा था का? हाँ, किलो बेची था। अच्छा, कै लीटर? 8 लीटर। 8 लीटर दूध जात है? हाँ। वाह। हाँ, 8 लीटर। हाँ। शाम वाला खावा जात है। बहुत बढ़िया। एक बात है, साग सब्जी के समझ लो जुगाड़ आई। हाँ। हाँ? हाँ। मेहनत लो तो करता है। हाँ। ये मेहनत करी, वह मजा का। उनका दाना थोड़ी कहाँ गई? हाँ, हाँ, हाँ। खाना ना कहीं बेची थे। बेचता हो कौनो? ये खुद बेची थे। हाँ? ये। का दाम लेबो? 55,000। हाँ? 55,000। 55,000, 50 और 5? हाँ। अरे दादा, बहुत दाम बताए हो। हाँ? सोचा रहा हम ही ले ले। हाँ, तो तू कुछ कम दे दी हो। हाँ? कुछ कम दे दी हो। हाँ। हाँ। कितना ले हो? एक दाम बताओ। 5,000 ना दी हो। हाँ? 5,000 ना दी हो। 5,000 ना दे, तब 50 लेबो। हाँ। हाँ? हाँ। रुपया का करबो, लेके जाबो? ले आओ हो, भाई, ले आओ। ले आओ, उठ के आओ। आओ। 55,000 बतावा था, कहा था 5,000 छोड़ देबा। हाँ, तो ठीक कहे नहीं है। हाँ? ठीक कहे नहीं है, 5,000 छोड़ दी। ए, तोहार भाई तो भाई नहीं वाली करबो। फैसला तोहार ठीक है, सही दाम बताओ। और हम दाम बहुत पक्का दाम बताए दिए। कितना? 55,000। 55? हाँ। अब्बे ये कहत रहे 5 कम दे दिए। तो तोहरे लिए 5,000 छोड़ दी। अच्छा। तो उनके जबान थोड़े काटो। अच्छा, तो तू 5,000 तू छोड़ दो। नहीं, हम तो छोड़ा, हम छोड़ दो, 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 दो। अरे, अब्बे कहे ही नहीं है, 5,000 ये छोड़ा, कहीं नहीं, 5,000 तो छोड़ा, कहाँ? नहीं, तो यही हम घर नहीं लुटाई। हाँ? यही घर नहीं लुटाई। अरे भाई, अब्बे कहाँ नहीं कहे हो? ऐसे, चार जने ऐसे आओ, बस वहाँ सेटिंग चली हो। अच्छा, हमार बात सुन लियो पहले, मैं कहूँ, हमार बात सुनाओ। हाँ। अब्बे कहे हुआ तोरे भाई कहीं 5,000 छोड़ी था। हाँ। कहीं नहीं कहीं। हाँ, कहीं। हाँ? हाँ। अब्बे तू आया तो तू कहो कि हमहू 5,000 छोड़ी नहीं, था। वो कहीं ना, वो कहे। हाँ? वो कहीं ना 5,000 छोड़ दिया ना। यही मेर झूठ बोला था, तू कहाँ चली हो हमरे साथे जगन्नाथ? बताओ। हाँ? तू हमरे साथे जगन्नाथ चले तैयार हो? हाँ। तो दो जने मिलके छोड़म ना। और झूठ बोला था, झूठ नहीं बोली। 5,000 छोड़े कहे हो राम भाई? हाँ। और 5,000 तू छोड़े कहे हो? नहीं, हम 5,000 वही कहीं ना, वही कहा। अच्छा। हाँ। ये का मतलब 50 पूरे लेबो? हाँ, 50। ए भाई, हाँ। अब हम चाहे तीरथ करी, चाहे ना करी, हाँ। लेकिन झूठ बोली। हाँ। अब हम जाई सब। नहीं, जाओ, नहीं, नहीं। जाओ ना, हाँ? जाओ ना, जाओ ना, जाओ ना। हाँ। हाँ। तब 45 लगाई लिया। 45 नहीं। हाँ। 500 रुपया तुम लो। 500 रुपया? हाँ। एक भाई छोड़त है 5,000, दोसर भाई छोड़त है 500। अब तू कहा था हम तीरथ में जाओ, हाँ। तो 500 में। अब तीरथ जाओ। तीरथ चली? हाँ। चलबो तू? हम हूँ चलो। चलो ठीक है, तो तई खबरी लाल का लाई दिखवाई दे। दिखाई, दिखवाई दे। और दूध सधवाई दियो। हाँ। है नहीं? हाँ, ठीक। दूध सधवाई दियो, और हम भाई को ठीक। ठीक है? ठीक है। हाँ? हाँ। जाओ तो पहुँच जाए, आराम करो। अच्छा। हाँ। फिर आयो। हाँ, ई बाय, ई बाय। आओ चली। हाँ, चलो। आओ चली, खबरी लाल से बतावा जाए।